वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। ए झिंगन भाई, झिंगन। का हो चाचा? अरे भैया, झिंगन कहाँ गएन? बाऊ कत्तो गएल बाटेन। हमें गैस सिलेंडर चाहत रहा। गैस सिलेंडर चाहत रहा? हाँ। बाऊ त ना हन, कैसे देई? घर में होई, दे देते भैया, हमरे चार ठे मनई आवत है, नात बात, खाना बनवे को, आगी बन ना पाई, गैस फट दे बन जाई। ठीक बा चाचा, दे देती, लेकिन टाइम से पहुँचा देहा। अरे टाइम से पहुँचाई देब, 2 किलो गैस और डला देब, त खाली दे। ठीक बा चाचा। दे। सोनुआ, ए सोनुआ। का बाऊ? अले पकड़, है ले, यो गैस भरा लाओ। गैस भरा लाई? गैस भरा लाओ, एकर चूल्हा लगवाए लाओ। ई कौन नौटंकी फाने है, मर्दा चूल्ही में ना बन पाई? तो सारे चूल्ही बनी, जब सारे भरवा के लाओ। हाँ। नौटंकी फाने है साला नहीं तो। एक काम कहा सारे के, तो नौटंकी बताई। जुगनू, ए भैया जुगनू। हाँ बाऊ। वो छोटका गैस सिलेंडरवा दे दे, जाई भराए लाई 2 लीटर गैस ओमे, और ओके बनवाए लाई जौन बिगड़ा हो। कहो बाऊ, गैस सिलेंडरवा त मेलू चाचा लइके गएन हैं। अरे सारे, तोके देखे आवत हैं, ते का करे मेलू चाचा के दे दे गैस सिलेंडरवा? कहा थे हमें काम बाटे, दे दे, तोके बिहान पहुँचा देबे। अरे बिहान पहुँचा देइहैं सरऊ, तब ओन्ने समनवा ऊँचल बा, चूल्ही पे खाना बनइबे। कहो बाऊ, गाँव के मनई रहन, कैसे ना दे तोने गैस सिलेंडरवा? हाँ, गाँव के मनई बाद में हुइहैं, जो सारे गैस सिलेंडर अपन माँग लाओ। कहो बहिन लगे फिर माँगे चली आई। अरे सारे जल्दी से माँग के लेकर, नहीं तो सरऊ बियाहवन होई, ओन्ने आवे वाला है, जो लेकर। एक मर्तबा। बियाह की बड़ी चिंता है। मेलू चाचा, ए मेलू चाचा। का रे जुगनू? वो हमार गैस सिलेंडरवा दे दा, हमें देखे वाले आवत हन, बाऊ के 4 बजे बरा उनके पियावे पड़ी, जा गैसवा माँग लावा। का रे सारे पगला, अबहीं तोरी किहाँ से लइके आउते है, तब तक माँगे चला आए, उ तो सोनुआ लग गया बजारे गैस भरावे और ऊपर चूल्हा लगवावे। तो का करी फिर? जो अपने बाऊ से कह दे, हम बिहान पहुँचाए देब। आज हमें जरूरत बा ओकर। चल अच्छा, अब पहुँचा देब, लइके आई सोनुआ हमरे तो। ठीक बा। का रे? हाँ। गैस सिलेंडर वाला आए ना का? मेलू चाचा वहीं बैठल हैं, उनका बेटउआ गए बा गैस भरावे और ओकर चूल्हा लगवावे। का रे सारे, इन्हन लोगन जब आ जइहैं बस तोके देखे तब जाके जाबे गैस सिलेंडर आने, चाय पत्ती चीनी आने जाबे। कहो मर्दा, जब भरावा ले त का करब अमन हम? चल सारी लगे हमरे साथ चल। मेलू भैया, ए मेलू, मेलू। का हो? को भैया, जो हमरे लड़िकवा के देखे आवत है, हमार लड़िकवा आयल तोहरी के यहाँ गैस सिलेंडरवा माँगे त काहे ना देहा? अरे मर्दवा, हमरे के यहाँ चार ठे मनई आ रहे हैं, तबे तोहार गैस सिलेंडरवा माँग के ला रहे भैया, हमें शौक ना लाग रहा है। बापा पूत मर्दवा हमार घर खन दिया है, सोनुआ हमरे लग गवा बजारे, गैस भरावे, ऊपर चूल्हा लगवावे, लगवा के लेके आउते होई, तोहार गैस सिलेंडर हम दे देत हई। का रे सिलेंडरवा? बैक मर्दवा, 100 रुपया किलो सिलेंडर भरत रहे, 350 को चूल्हा देत रहे, 300 सिलेंडर बेच दे। सिलेंडरवा बेच दे? तब का? का रे सारे, इनका सिलेंडरवा बेच दे, हम कहाँ दे? हे, अपन 300 रुपया ले ले, बात खत्म करें। बक सारे नहीं तो, भैया हाथ जोड़त है, हमार लड़का गलती कर देबा, जा तो हम कहियो सिलेंडर खरीद के और दे दे। देखा मेलू भाई, तू गलत कह दे, ठीक ने? चल सारे, तै सारे।